देखी था जीजी, ई कुल तोहार कोहड़वा आखिर चला कहाँ गए दादा? अभी तो सुबहिया कुल देखेन, पूरा झुंड लाग रहा कोहड़े से आए। ए जुनिया भर में कि ये चर खाए लीस दादा, अभी तो सुबेरवा पूरा देखेन लाग रहा पूरा झुंडे झुंड कोहड़ा से। उहे तो कही, ई हमारी जीजी के कुल कोहड़वा आखिर कहाँ चला गए? या हमारी जीजी, गुस्सा करे कौनो फायदा नाई है जीजी, हम्मे लागत है कौनो तूर लई गई। तूर लई गई? कौन भतार काटी तूर के लई गई हमार पूरा कोहड़ा? आय? मनई एक ठो तूर के लई जात है, वो हम 20-25 ठो कोहड़ा हमार फरा रहा, आखिर ए जुनिया भर में कौन भगवान चर खाए गए? या हमारे जीजी, भगवान के ना लगाओ, ई कौनो दूत के काम हो, दूत। ई हमरे गौंवा वाले कोनो दूते हुए, अउ तोहरे कोहड़ा पे बहुत दिन से लागत है नजर रखे रहा कि जिज्जी तूरस पहिले हम जाब धड़ाम से कुल तूर तार के लइके चला आई। हम्मे लागत है कि उ बेचे के मारे तूर के लइगा है पूरा। आज मने बजरियो लाग बा, हम जानित बा, वही में तूर के लइके गा है तोहार कुल बेचे। कौनो कोहड़ा चोरवे हुए, ई कोहड़ा चोरवे हुए, मानो बतिया जिज्जी, कोहड़ा चोरवे हुए। कोहड़ा चोर हुए ललका, चाहे खबहा चोर हुए, दहिजरा पूतू या भतार काटी पाई जाई ना, तो ही आज उछिंद कई दी, उछिंद गाड़ो कई। मने सुबेरवे सुखवा हमें भेजे है, हम सूती रहन, अउ ढकेल ढकेल जगाए जगाए हमें भेजत है कि ए मोटकी, मोटकी, ए मोटकी, जाते नहीं कोहड़ो फुलवा तूर लाओ, जा तूर लाओ, आ जा देख ले अपन कोहड़वा ठीक ठाक है कि नाई ठीक ठाक है। अब बताओ, हम कहन कि लाओ चली जाई तूर लाई कोहड़ा के हम फूल, और यह देखी तो कोहड़ा फूल तो काव कही कोहड़वे नाई बाटे डायरेक्ट। और कोहड़वा तो तूर के लई गए ललिका, और ऊपर से फुलो कुल तूर लई गए। अरे 60-70 फूल फुलान रहा देखे रहन हम, कल्हिया फुनगी बनाए रहा, सोचन बिहान उग जाई, बढ़िया फुलाई जाई, त हम सुबेरे कुल तूर के लइके जाब। और देखो, जहर दई दिहिस दहिजरा पूत, लेकिन पानी नाई दिहिस। आय, कोहड़ो तूर लई गए, ऊपर से फुलो तूर लई गए। आजकल के मनइन पे विश्वास करे लायक नाई रह गए जिज्जी। कहा नाई है बड़के बड़के दुकनिया पे कैमरा लगाई जात बा। अब हम्मे लागत है खबहा कोहड़ा और कौनो चीज बोओ ना, जैसे कि भुट्टा उट्टा त बोओ त कैमरा लगाओ के परी। हम्मे जहाँ तक लागत है अब खेतवो में कुल कैमरा लगाओ के परी। कुल अब खेतवो चोराई गए दहिजरा के पूते। या बहिनी, घर के पिछोरवा कैमरा लगाओ के परी, बताओ, दूर दराज हो त चलो कैमरवा लगाई दे त चलो चलाओ बा। अपने घर के पिछोरवा मनइन के इतना दीदम डर नाई लागत है कि पिछोरवा से कुल चोराए ले जात है खबहा सबहा, बताओ, कोहड़ी कोहड़ा ना बचे पावे, आय? इतना कुल पेटे में आग लगाए लियत है, काव कही, दूसरा के बहुत नीक लागत है चीज, ई मनइन के, ई काव कही, छिरिक के नाई दिए लायक है, छिरिक के नाई कुछ दिए लायक है गौवा वालेन के। ई दहिजरा पूते भतार काटी ईमान खोई दियत ही, दूसरे के चीज देख दियत ही ना, तो ईमान खोई दियत ही। सोचत ही कब पाए जाई, हाय, जिज्जी अब तो खबहवा, कोहड़वा बर्बाद होई गए, हाय, उनका तो भुट्टवा बड़ा होई गए, हाय, उनका तो भिंडिया बड़ा होई गए, आ हमार भिंडिया तो अभी छोट बा। ई काव कही बदमाशवन के आग लाग जात है आँखी में आग। अगिया लगाई लियथिन, एक एक से मेहररुए हुआ थिन ना, जौन अपने नैहरवा नाई पाए रहती, कौनो चीज नाई बेलसे रहती ना, त आवत ही ससुररिया ना, त आग लगाई लियथी हो अपने जियरा में। दूसरे के चीजिया देख सधात नाई बाटे, केतनो हुए जवानी जट्ठा हुई जाए, लेकिन उनके शरम लिहाज नाई रही तनको। अब उहे लुटावन के दुल्हनिया के देखो, कौनो चीजिया पाए जाती, त हाँ, ई चीजिया हमरे बाटे, हाँ, ई चीजिया हमरे बाय, ई हमरे चीजिया करेन, हे, हम ई चीजिया नाई खाएन, हम ई चीजिया नाई पाएन, ऐसे कुल कहालिन दादा। कौनो चीजिया देख लेती, कौनो चीजिया पाए जाती ना, त तुरंत हाय हाय करे लागत ही। नाई देखे सुने ही, त का करिहें जीजी, ऐसे तो कुल कहिहें सुनिहें बोलिहें। या बहिनी, ललका, लुटावन के मेहररुआ के जौन हई नैहरवा, उ तो बहुत जबर बा सुने हन, बहुत जबर बा आय। सुने हन सदिया बहुत सामान दई दिए रहा, आय। टरकवा पे की उतरे जाए, उतरे जाए, मनई देखत जाए, देखत जाए, आ उ कैसे ऐसन होई सकत ही, आय? ऐसन नाई हो सकत हो ललका। कहे दो मनई के, मनई रहत है कुछ और और कहत हन कुछ और। उ मेहरारू ऐसन नाई होई, काहे कि बड़ आदमी घर के हुए, कुल चीज देखे सुने ही। बे ललका, ऐसन ना हो सकत है। अरे जाए देबो जीजी, कहे दियो, केहू बाती भरोसा नाई करित बा। हम जौन आँखी देखा भरोसा करित है। गए रहन एक दिन लुटारन के दुलहिन के यहाँ, आए देखत रहन के लबलबात रही कुल चीजिए कहती, कुल चीजिए कहती, लब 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 लब। ई बड़ आदमिये ना आउर पिचास हुअत है, गरीब के दिल हुअत है, और बड़ आदमीन के ना और सुमकटई देखावत है, तू का जानत हो। और ई जहाँ तक हम्मे लागत है कि तोहार कोहड़ा लुटावन के दुलहिनिया चोराए के लइ गई, मानो चाहे ना मानो। हे बहिनी ललका, का करी हमार कोहड़वा इतना कुल, आय? का करी भतार काटी इतना कुल हमार कोहड़वा? कौने पेटे में डारी? इतना बड़ आदमी होई के हमार कोहड़ा चोरावत ही, आय? उनके पेटे में आग लागे, ऐसा करिहे वे? एक दिन न खाए नाई वराई जिज्जी, रोज सादा सब्जी बनाए बनाए, मसलाहा सब्जी बनाए बनाए होरी। और जौन बाट पाई नात बात रिश्तेदार में तौन अलगे, और जौन फुलवा तूर के लेके गए हुई तौने बनाए हुई पकौड़ी। पकौड़ी तो सुखो मांगत रहा दहिजरक पूत। हमसे कहिस कि जा चौरा भियई दे और जा तूरी लाओ। अपना तो चूड़ी पहिर के बैठा रहा था, घर में घुसरा रहा था कुत्तवा। काव कही, वही हम परेशान रहन सुबेरवे से, आई नाई पाइन देखे, बहुत बड़ा चूक होई गया, बताओ। लइके चली गई कान कौन दलिद्दरिनिया, केका देखी, केका कही, केका काव बोली, कुछ समझ में नाई आवत है। यक्को जो छोड़ दिए होती सुखवा खत्ती, अब जाब चचर गारी दी घरे। काव गारी दी है, काव गारी दिया लायक हिन। अरे मेहरारू जंत के काम वो घर में रखाई, बाहरे रखाई के उनके काम हुए। मर्द देश कह दो मर्द रहा करे, मेहरारू बने कोशिश ना करा करे। रखा नाई पावत रही ना अपन कोहड़ा, खाई दाई सिरी फाइन। कान कौन चोराए ले गए, तो का करबो? अब लुटान के दुलहिन का भी तो नाई लगाए सकत हूँ। आँखी देखे होती तो लगौती हूँ, कैसे कहबो? या तो चलो देखा जाए उनके घरे कि लाए ही कि नाई लाए ही। आय, लेकिन अब जाबो तो कहूँ लुकवाए उकवाए दिए हुए, तो वो तो नाई ठीक बनत बा। आय, ए जीजी, हम तो शक करी थे लुटावन के दुलहिन पे, या तो बानर वानर तो नाई फोर के खाई गए या लइके चला गए। अरे पगलान हूँ ललकाऊ, आय, खर खाई चला गए तोहार अकलिया। अगर जो बानर फोर के गए हुअत या खाए गए हुअत या लइके गए हुअत, त बनरन के इतना अकिल नाई बा कि कुल फोर के खाई ली हैं या कुल खाई ली हैं, एकदम नामो निशान मिटाई दी हैं, आय? और इतना मोट मुंगरा ऐसा रहा त कोहड़वा, कोहड़ा उठा के ले जाए पई हैं, आय? कहूँ उनरन के हाथ गोड़ मनइन माडल बाटे कि उठाए लेके चला जाइए? दुई गोड़ पे चलत है, चार गोड़ पे चलत है। ऐसन कुल ना कहो। मने अगर जान पौतन ना कि किया लइके गा है, तो आज उनके लिए देव मुश्किल होई गए हुअत। बहुत गुस्सा लाग बाटे आज हमार। आज पारा बहुत गरम बाटे, खून पी जातन खून। नाही जीजी, एक बाजी हमरे बगलिया में पड़ोसिया में कोहड़ा बोए रही एक मिली, तो ओकर चार पांच ठो कोहड़वा फरा रहा ना, तो बनरवा कुल फुअर फुअर खाए लिहे रहा और कुल छितराए रहा। तो वह हम सोचन के जाने जीजी तो कोहड़वा नहीं लेके चला गया, कहूँ फुअर के खाई लिहिस। हैं? लेकिन जीजी अगर खाई हुअत तो इहो थोड़ बहुत छोड़े हुअत, थोड़ बहुत निशान तो छोड़ही हुअत, लेकिन कहूँ देखात नाई बाटे जीजी। नाही मनइयन के काम हुए जीजी, मनइयन के काम हुए। ई मनई चोर हुए, बानर चोर नाई हुए। बानर चोर होतिन तो नामो निशान छोड़ के गए होतिन। कौनो तोहरे पे शक बा? हम तो लुटावन के दुलहिन पे शक करीत है, आ तुहे केकरे शक बा जीजी? ई हम्मे लागत है चेतराम के अम्मा हुए, लुटावन के दुलहिन के हम्मे कम लागत है और चेतराम के अम्मा के हम्मे ज्यादा लागत है, काहे कि उ रोज ओकरे घर के सामने से हम जब गुजरी तब रोज डेली कहे, "ए जीजी, कोहड़ा तोहार होई गए, ए जीजी, कोहड़ा तोहार होई गए, फरी गए को कोहड़वा, आ दिहू जीजी हमहू के, दे दिहू जीजी।" हमरे लड़कवा कुल बहुत खात है, हमार मर्दा बहुत खात बा कोहड़ा, असाइत मिलत नाई है कोहड़ा। उहे हम्मे लागत है चेतरामवा के अम्मवे हुए, और क्यों नाई हुए। उ दलिद्दरिनिया कुल चीज पे ईमान खोए रहत ही, ओका कुल चीज चाही। आखिर देख भर लिए कि जिज्जी घरे, फलाने घरे या धमाके घरे ई चीज बुआवा बा, तो पीछे पड़ जाई, दलिद्दरिनिया पीछे पड़ जाई। हम्मे लागत है चेतराम के अम्मा हुए। काहे कि लुटावन के दुलहिन होती ना, तो उ एक ठो दुई ठो लइ जाती, काहे कि उ बड़ आदमी घर के हुए। अब भले बड़ आदमी कुल कंजूस रहत है ना, पर इतना ईमान नाई खोए देते हैं कि उनके पूरा निचुआ ही लइ जाओ। एक ठो दुई ठो लइ जाती, सब बुझाए लेती खाए पी के आए। लेकिन ई कुल लइ जाओ, कुल साफ कइ दो, फुलो तूर लइ जाओ, फुनकियो तूर लइ जाओ, त ई चेतरमो क अम्मा कइ सकत ही। एक बाजी एक मिली के दादा भटवा कुल तूर लाए रही चोरकट्टिनिया, उहे हुए। चली त सुखवा क लइके और चार मनई बिटोरि लीत है, और चेतराम किहाँ हम चलित है। उनके अम्मा बिना अघुआए कहा हुआँ सुधरि जाए ना, तो ना सुधरिहैं वह। या हमार जिज्जी, बहुत सही बात कहियो, बहुत सही पकड़ियो जिज्जी। हम जान नाई पाएन जिज्जी, बेचारी लुटाउन के दुलहिन शक कइ बैठन, उ नाई होइ सकत ही दादा। ई चेतरमवा क अम्मवै हुए, काहे कि उ भतार काटी जब हमरे घरे सोहिनक पाता जैसे उगाला, तैसे आवेली चुप्पे से, काट पीट के लइके चली जाली बिना पूछे। आए, संझक कही पतवा होइगा बहिनी, त हम ऐसे कहि देब, हाँ, वही में हुअत हुअत है, अपन होबे करी बहिनी। और सुबहिये 4 बजे आवत ही और काट पीट के लइके चली जात ही। ई नाते हम कहियो कहियो जब अपना बनावे के रहत सोहिनवा के पतवा, त हम 3 बजे उठ जाइत है, जानित है ना कि अब सोहिना चोर पतवा आवत होई। इही नाते हम ई बहिनी बहुत फुर्ती करीला, तुहू फुर्ती देखावे के रहा जिज्जी। का करबो जिज्जी, तू कैसे फुर्ती देखाई पइबो? इतना ना खाओ जिज्जी कि फुर्ती ना देखाए पाओ, कुल चीज तोहार चोरी होइ जाला। तू ही न के चोराई ले कहियो जिज्जी, हमार तू बची रहियो बस। ए बहिनी ललका, तू चुटकी लेथियो का हम्मे? पतराई तो हेरित है, रोज सुबेरे नमक पानी नींबू पीत बाटे, अब काव पी ली? जहर माहुर पी ली कि दुबराई जाई? यहाँ देखा तू हार्ट अटैक बस आवे भर है, पूरा चोरा लेगी चट्टिनिया कांग कौन दलिद्दरिनिया, और तू ऊपर से चुटकी लेथियो, ई मेर पास पड़ोसिन रहबो तू, हाँ? मने और साथ देक चाही, तो तू चुटकी लेथियो, हमार मजा लेथियो बैठ के। नाही हमारी जीजी, हम काहे तहार मजा लियाबे? भले ही कही था कि तू फुर्ती दिखावा करो और का। अगर देखो, तू तूर ले गई होती तो ओसे पहिले तो वो तूरे ना पाए होती, कुल तोहार बचा रहत, वही नाते कहन। आ जाओ, सुखे बाबू का जवाब देबो? जाओ जीजी, अब का करी हम, कुछ समझ में ना आवत। ले जा चार मनई, थुकवाए दो मुँह के जने निकाल के दे दिए। दे दिए, दे दिए नहीं, इन्हें दिए के परी, चाहे जहाँ से निकाल के दिए, दिए के परी आज। चली तो चार मनई लेके, मुँह थुकवाई तो कैसे नहीं निकाल के दी है वह हमें, आय? बोए रहन इतना मेहनत से, वन्ने कत्ती बोए रहन, आय? भतार काटो कत्ती बोए रहन। हमार लड़के बच्चे एको नाई खाए, हमार सुखवा एको नाई खाइस, एको गटई तरे उतरा नाई कोहड़ा, आ कुल तूरी ले गई। अब चली तो बताई थे वन्ने।